भैया। यहाँ रंगाए रंगाए बैठी हैं, ऐसे लागत है कि बरतिये नहीं सब जने के जाए के बाद। हमारे बराती जाए भी तो। ए हो, यहाँ आवा। का बा? मेहररुआ बिना खाए चली जाती है। रुका, फिर देखा था, हमारे हलवाई उनका। आ जा, देखा। चला ठीक है, 2 मिनट रुका, हम आवत है। सालेन पैसा न लिहे का, जब हमारे रिश्तेदारवा चला जइहें, तो इनके सारन के बनाए का मतलब है? चली चार झाड़ बता। कहो हलवाई भैया। हाँ भैया। हमका ई बताओ, जब हमारे रिश्तेदारवा चला जइहें, तब तो आई पूड़ी उड़ी छाने। अरे यार, करत तो वही। कैसे करत है यार? आप तो कह रहे हैं कि हम मनई देबे, नात बात रिश्तेदार आना है तो आप लेबर लेन लिए कई। यार, लेकिन ऐसा ना होत भाई, इज्जत उज्जत देखा जात है, तनिक मान ला नाई मनई मिलता है, लेकिन तोसी के बतला रहा यार कि जौन आटे घर के मनई करी हैं। अरे तू कहाँ रहा ना, तुम समझ जाए बतला लेके रहा है, घर के मनई बतलान तो रहे ना। अब भाई का यार, तू अब का यार, मूड खराब आया, कितना रिश्तेदार तुम्हारा यार बिना खाए चला गए यार। अब चला जाए तो हम का करी ना, रोके रहा, बना देते तो खा जाइए। लेकिन अगर इस तरह करबे भाई ना, तनिक सहा करा कि मतलब ना ने मनई तो अपन उतना लपटिया कर ले ओकरा, ना तो भाई दोबारा तोका बोलाउब ना, सीधी सी बात। अरे बोला चाहे बोला ना है, भले चला जाए कहा तो। अच्छा चला ठीक है भैया, तो इज्जत लेता है ओकर तो हम जानते हैं। ना, जाने के नहीं, नहीं चला जा, चलना होना ऊपर। अरे भाई। चला ठीक है, जाते हैं हम लिया के आवा। जिम्मेदारी है ना, तोको बता रहे कितना समय तक खाना दे पाऊँ हम। चला ठीक है, जाते हैं हम लिया के आवे। हाँ, जा लिया के लिया के आवे। पूड़ी बेलावे वाली का। मालिक बुला लाया। हे दीदी, पूड़ी बेले का सब हेरत हाँ। हुआँ जाऊ ना, नहीं ना, तो फिर पसीना हो जाए, हमहू बाद महू ना जब बैठे चलते हैं। तो मम्मी हरे तो गए हैं हुआँ सब? मम्मी हरे गए हैं, लेकिन मनते ना जात, कहा था जा अपने दीदी हरे के बोला। हाँ, इतने गर्मी में ये गर्मी में बस के ना आए हैं। बाबूजी नहीं मढ़े में बैठी है। हम जाबे ना करते, बताओ का? मेकअप खराब हो जाए ना भाभी। और का, लिपस्टिक उपिस्टिक बह जाए सब। और का? हाँ। एक तो आगे के सामने बैठे का बेला छाना के छाने। हाँ। अभी सब काम नहीं होता है, है ना? सब हलवाई काम आटे। और का? हलवाइयो तो ना करे हैं, झूठ मनई। अरे भाई, तब तो बुलावा था, हाँ, यही बात है ना। बतावा, इतना बड़ मनई होई के, ए दोनों हलवाई ना। दुल्हन हरे। ये तो हेर ली। तू सब जनी ही आए बैठी है, बतावा, घामे में कहाँ कहाँ हेर के बहार है? काहे का भैया, कोनो काम है का? पुड़िया के बेले हुआ। अम्मा गए हैं, हमार नान नान दुठी बहिन गए हैं भैया। अम्मा गए हैं तो अम्मा यहीं संझवा खाए, तू सबे ना अबू, ओकरे बाद काहे ना खाऊ अबू, ओकरे बाद परात ला ले अबू, परोसो ले जाबू। चार जनी बेले गए हैं, चार जनी खाए हुए, फेशियल करवाए यही। फेशियल करवाए तो मन उहे चला आटो, उहे चोपड़ देब और ज्यादा गोर हो जाबू। है कि नहीं? अब बूढ़ा के भेजे रहे, इनहू आए कि यहीं बैठ के साथ पुरवतिया हैं। इनहू को नहीं समझ में आवता है। तो ओकर ना कहा चाहे इनका कि चला पूड़ी उड़ी बेला, तो देखा, अम्मा गए हैं, ज्यादा ना उठी करा, ऐसे बात है तो हम खाई ना आओ। हाँ, ठीक है ना, जा। कमजोर हो गया है, बैठी है बुढ़ापा, तोको जनात ना बाटे। अब इस तरह बोलता है कि जे रहा दे भाई हलवाई जी करे, गाँव में इतनी बिटियन बाटी का करी हैं? बिल्कुल ही, सुबेरे घर आए हैं, दाल बनाए, भात बनाए और का करी? दोपहरे खाना पूड़ी वाला काम हलवाई किया। उमा 10 लीटर हमारा तेल जरिए हुआ कराही। हलवाई सारे हमका उल्टा करवा। कहाँ 10 लीटर तेल जरिए? मन ना कर भैया, हम चूट मनई है, ना करे ही हलवाई। चूट मनई है, जाके पूछो अपने महतारी से कि हम चूट है कोई यहीं। हम 75 रुपए की लिपस्टिक लगाई भाई। जा चल के पूड़ी बेलावा। भाई, हम सब पूड़ी ना बेलब, खाब ना मंजूर है। हाँ। देखा, गाँव के मनई है, तोहार इज्जत, हमार इज्जत। अगर मान ले हमारे यहाँ रिश्तेदार बिना खाए चला जइहें तो नीक लागे? अब चाहे नीक लागे, चाहे जिन नीक लागे, फेशियल खराब हो जाए, और का? ना भाभी, हलवाई का दो चार ठी और बढ़ाई करे के रहा ना। अरे, और का? पैसा बचा ले। आप पैसा बचा ले, नहीं, चलिए हम सब हुआ। केहू ना जाए भाई, जा। हलवाई के लाट लगा दी, लेकिन सब तोहरे सब एक बाप महतारी करम मात गया, जौन कहें हमार बाप महतारी इनके घर घर उनका है। केहू ना आई घर, हाँ, झूठ बोलत हा। हाँ, ना, सलाहवा नहीं सब लीन जात है, पुरनिया है, तो हमसे सब सलाह ले आ रहे हैं, हमको सब बेले का उनसे ले जानो। नवा नवा मनई हम सब एक बाप महतारी, मेकअप हमारे से एक बाप महतारी के। 75 रुपये के फेशियल कराई पैसा दे के, माँ मेकअप न बढ़ जाए। फेशियल बड़ी। चुप रहा, 300 वाली लिपस्टिक लकमिक लगाए यही बैठ जाए। केहू ना भाई, हम तो ना जाब, हमरे बहुत घाम लागत है, आँच लागत है। हम क्यों ना जाए, सब कोई बैठा। सब भैया पेठा खा के गर्मी है, पानी पी ले जा। हाँ भैया, खानवा ना खाए जाब हम। 3 किलो पेठा तो हमार चुक गवा, दोपहरो ना बीता। तो भैया है यार, सब रख दे जा, केहू जिन ले। ले, ले जा, जी, ले जा, ले ले अपन, ले। दो ठी पेठा दे रहे हैं, ऊपर से आए, बताओ, 3 किलो खा लीन हम सब। खावा, उबो करी है। पेठा ले ले, हम ना लेबे, हम जरूर दिन ना तोरे पेठा का। चला ठीक है, फिर तोरे सब किया है रात रात। हाँ, मने चला जाए। वो दिन हम छुट्टी न करब, काम लगा दी। ठीक है, लगा दे, भाई चला आया। हमने तो ना दे फिर तो। तो का जा, लेकिन पूड़ी बेले ना। हलवाई करे लागे देन के बाप कहेन जानत हुआ, रहा दिया, का पैसा फूकबे। अच्छा। बिटिया माँ केथा बरे है, पूड़ी बेल दे हुए। एने के लिया जा। हमरे घरे वाले का है ना। यहाँ रंगाए रंगाए बैठी हैं, ऐसे लागत है कि स्टेज पे। हमार माई गए हैं, दू ठी बहिन गए हैं, इतना कम है। दुई मनई खवा रही घरे में, चार मनई बनवाई गए हैं, उतने तो हमरे माई पूरा बनई बेल के बहाई देंगे। जा तो हलवाई के लौटा दे, बुलाई जाओ परोसा जब। हाँ, जा।